कोहड़ा कोहड़ा पैसा बनाओ। ये काम केउ से बताया जिन। नहीं, नहीं, केउ से ना बताउब, केउ से? जानता है यार, कोहड़वा रहे ना, हम तू दोनों जने अमीर होइ जाओ जे, गाँव वाले एकदम जान ले गरीब। ये बहुत बड़ी दिक्कत है यार अब। यही कोहड़ा का इंतजार रहन हमका एतना दिन से। आखिरकार हम चोरी करे में सफल होइ गए, अब होब मालामाल। कहो मुसहर भाई, कहाँ आई दोपहरिया में कोहड़वा दाबे लायक चला जाता है? अरे यार, पूछो ना, ई कोहड़ा ना बा, ई जान लो खजाना बा भैया। का बे, तोरे दिनहुरी पकड़त का दिना में? कोहड़े तो बा ई, एमा खजाना कहाँ बा? अरे तोहका का पता यार, एका भैया 20,000 रुपया दइ के लइके आवत ही। 20,000? हाँ। अबे हमरे साथे मंडी चले होते ना, 5 रुपया, 6 रुपया किलो केतना चाही, एक ट्रक खरीद दी तोहका हम। अरे उ कोहड़ा जाए द भैया, उ ई कोहड़ा ना बाटे, हैं? एकदम हाँ लंठई का बे, यह पाक गा है, उ रहत हरियर रहत। अरे हरियर और पियर से नाई मतलब बा, एसी खजाना बनत, खजाना। खजाना नहीं, सब बनत है, बता, बनाया उल्लू अब। अरे धीरे बोला, न विश्वास हो, चला दिखाई दी बनाई के। तोरे बात विश्वास नहीं ना, बनाई के देखावा, तबे हमरे विश्वास हो। चला देखावा। चला, लेकिन गाँव में केहू को पता न लागे चाही। अरे ना पता लागे भैया, चला। यह कोहड़ा का राज बहुत बड़ा बा, आवा। का हो भावा, रुका। अरे यार, का ते बनाई देखाउबे करबे कुछ कि घामे में हियाँ हुआँ दौड़ौते यार। अगर भाई हमका फालतू जो ना बहकावत हुआ, जाई घरे, हम 36 से काम है। अरे यार, हम कहा था हियाँ का बनाऊ, चला घरे ना के देख लो यार, दिक्कत होइ जाए, समझे कि ना? दिक्कत नहीं सब हो यार, हमका लागत तू चूतिया बनवत है हमका बस। अरे यार, तोका हमारा बात पे विश्वास ना, नहीं आवा, चला घरा, तोका तुरंत विश्वास दिलाई, आवा। बैठा भैया, बैठा, जल्दी बैठा। अब बतावा, काव बनावे के है? अरे, चाहे जौन पहले बना के देखावा, विश्वास हो हमरे। सबसे पहले जादुई छड़ी मंगाई। हाँ, अच्छा, मंगावा तू। जादुई छड़ी आई के हाथे में। सही कहा थे बे। अब देखा, सबसे पहले तोहका मोबाइल बनाई दिखावत है। अरे देखा भाई, हमरे लगे हइयो ना, ना बतलान बहुत दिक्कत है मेहरारू से। देखा, लालच ना करा, बता देते भाई, लालच करबा तो जान ला नाराज होइ के कोहड़ा तो कुछ बने ना। ए कोहड़ा देवता नाराज ना होया, मेहरारू से बतला बस। कोहड़ा, कोहड़ा मोबाइल बनाओ। हाँ यार। देखा? देखे तो। ई सब कमाल। यार, हेमा डिस्प्ले नहीं है। हाँ, मिस्टेक यार, कैसे मिस्टेक होइ जाए? डिस्प्ले तो चुरा ली सो यार। चला का फेंका, दूसर बगाओ तो ही यार। मंगावा यार। ये कोहड़ा, तोहका हम समझावत ही, गलत काम ना होए चाही। चला, कोहड़ा, कोहड़ा मोबाइल बनाओ। देखिया, अरे एकदम ओरिजिनल चीज बनत भैया, लेकिन भैया ई राज गाँव वाले के पता न चले चाही। बिल्कुल ना पता चले भैया, बिल्कुल ना पता चले। ये बरे जानता है? हाँ। हमार भैया जौन मड़ही है ना, महल बने वाली है, वो सोने के बने। अरे सोने के महल? हाँ, अब देखा सोना बनवाओ खूब ढेर के, ओकरे बाद वही के जौन बिल्डिंग तैयार कराओ। हाँ, हम तो कहा तैयार जानता है। का? हमार दुइये कमरा सोने के बनवाए दे। हमार दुइये कमरा सोने के बनवाए दे। देखो, लालच करता है, पहले हमका बड़ा होए दे आदमी, ओकरे बाद फिर तोहार काम करा दी। चलो ठीक है, हम कहा तही। हाँ। अरे यार, पैसा जुगाड़ कर देता यार, जानता है, मेहरारू रिसियान है, झुमका भी ना यार, बनवा देते यार। जो मारा यार, तू लालच दिखावे लाग्या यार। लालच ना यार, अब तोरे लगे जब जादुई कोहड़ा बाबा बाटन तो यार कुछ तो कहिन दा यार। यार, असल में ज्यादा इनसे काम लेबा यार, तनहु नाराज होइ जइहैं। तो यार, सोना ना चांदी बनाई देत है, देखा चांदी है सस्ती, सोना है महंगा, ओका बनावे में लागे टाइम। कोहड़ा देवता मान जइहें यार, मान जइहें, बनइहें यार। अरे यार, ऐसे कैसे मान जइहें यार? एका विद्या हमरे लगा पता है, तोहका नाहीं पता ना। अच्छा भैया, उहे बनवा। चला। कोहड़ा, कोहड़ा, चांदी बनाओ। हाँ यार। एकदम प्योर चांदी। अरे यार, आटे प्योर है यार, ई जगह हमारे झुमका बनवा देते, मेहरारू खुश हो जाते यार। तोहार मेहरारू का हम खुश करी, हैं? बात करता। लाओ, रखे रही ना सब। ला, देखा, चोरी ना करे भाई। अरे नाही राजू। अगर चोरी कर लेबे भाई, हमका भुगतान भरे के पड़े, जान ले। हम ना करो यार, बस दुई कमरा हमरे ध्यान दे रहा बस। यार, दुई कमरवा बनवाओ राजू, नहीं क्या, लेकिन पहले आपका सोने के महल तो बनवा ली यार। अच्छा ठीक है, कहत ही। हाँ। पैसवा दे देते यार, जानते हैं हमरे बूढ़ा बीमार रहते, ले जाए दवाई करा दी बढ़िया हॉस्पिटल में ना। अबे तक तोहरे बूढ़ा कहाँ दवाई चलत रही से? अब देखा यार, कोहड़ा तो लालच आएगी। लालच ना आया, अबे तक का घरे गेहूं चाउर बेचत रहे। ए, घरे गेहूं चाउर बेचत, देखा, हम तो कहते ही जानता है। हाँ। 20,000 के कोहड़ा खरीदे है, तू 1.5 लाख रुपये दे, तोहका कोहड़ो दे दी। भैया खूब बनावा। यहाँ देखा था, 5 रुपये ना, इन्हें गुटखा खा, तू बात करता है। चला बना देता ही, अब की तो रुपया बनावत है, हाँ? हाँ यार, और का हम कहत ही। कोहड़ा, कोहड़ा, पैसा बनाओ। हाँ यार। एकदम ओरिजिनल कड़ाकेदार करेंसी। सही कहा था यार। कहाँ? अरे बूढ़ा के दवाई न कराऊ। अरे बूढ़ा के दवाई करउबा यार, तोहका पैसा के जरूरत है, हमहू लगा यार, कुछ हमहू चाही कि तू ही लेबे सब यार। ए यार बड़का भैया, तोहरे कोई यार, अब तो कोहड़ा देवता तोहरे हैं, चाहे जौन चाहो दिनों रतिया बनावत रहा यार, दे दे यार। अरे दिना रतिया बनाओ यार, हर टाइम हर चीज ना होत ना, इनहू के टाइम होत, दिन भर में एक बार बनावत हन बस। अरे यार, बिहान तो बना ले, लावा दे यार भैया। चला ठीक है, चलता ही है। ए, हाँ। लेकिन यार देखा, पैसा वैसा लग जाता, बूढ़ा दवाई करावे बिना अपने, अगर एक आध कढ़वाइन हो, सेट कराए दे यार। अरे यार, तू बात करता है, 1,000 से सेट कराओ, पहले कमौत होए हमारे। चला ठीक है भैया। हाँ, हाँ, चलता ही। और एक गाँव क्यों बताया जिन? नहीं, नहीं, क्यों ना बताओ, क्यों से? जानता है यार, कोहड़वा रहे ना, हम तो दोनों जने अमीर हो जाओ जे, गाँव वाले एकदम जान ले गरीब। सही कहा था भैया, पर हमारे दुई कमरो ना भुलाए, ओका ध्यान दे यार। हम आप पे बनवा ले बिल्डिंग तब भाई। हाँ, हाँ, ठीक है भैया। उ कहत ही, एक बात हमरी ना समझ, मनई के नैया भराई दी का हम? अब है ना यार, मैं ऐसे क्या कर गया यार? तब? जब मारा यार, अच्छा बैठा रहा, एक छड़ी उड़ी गायब कर दी, कोहड़ा लग जाए, धई दी चुराई। हाँ, धई दे कोहड़ा जहाँ रखा, वहीं चलब देखे ना। तू यार का करबा देख के, हैं? अरे यार, मतलब देख रेख करे के चाहिए। अब जान ले काम हमरो करता है कि ना, कोहड़ा देवता। अरे देख रेख करे बिना हम ही समझा कि ना, तू ज्यादा ज्ञान जिन लगावा। चलो ठीक है। जा छड़ी महारानी अपने जगह पर। हाँ यार। भाई देखा, गाँव में सांस न ले। बिल्कुल। अरे यार, सांस न ले तो जियब कैसे भाई? अरे वो वाली सांस नहीं, ये जिन गाँव वाले से बताया कि कोहड़ा लाए बाटा एक ही। चलो ठीक है, ना बताओ गाँव वाले के जादू कोहड़ा लाए बाटा। हाँ, कल लुकवाई के धरे पड़े कतौ हमका। जाबे तू का लखत है यार? अच्छा जात है। अरे, का चुरावत है? कुछ ना भैया, अरे यार जानता है, ई एक नंबर करे यार, वहीं कीड़ा देखे हुए यार, रात की आवत रहे। कीड़ा चुरा के बस पकड़ो, चोरी करके लौटा तू। चोरी नहीं बताओ तो हम चोरी करे जाबे भाई। का छुपावत है, छुपावत तो है तू। कुछ ना यार, खजुआत है, उहे खजुआवत है यार। रुका, हम खजुआ देते हैं, तुम बंदा कर। अरे नहीं खजुआवा ना तू, जा आप काम कर, हमका जाए दे। पहले दिखावा का चुरा के लौटा, ना हमको हाथ लगा दे हम। कुछ ना चुरा के ना लौटा, चाहे देख ले यार। ए हथवा में। या, चुरा के लौटा ना कहता तू? चुरा के ना लौटा ही राजू हम। ऐसे ही बताओ ना, लगा दे गुहार। गुहार नहीं सब लगाऊबा यार हम। ई का भाई, इतना पैसा, वो तोहरे हाथी? अरे यार भैया, ई मेहनत के कमाई है, काम करके आई दोपहरिया में। हाँ, दोपहरिया में काम करबा के उतना तोका पैसा दे दे, मोबाइल इतनी बड़ी दे दे, और चानी गोरी, हाँ, गहना वहना सब चोरा लिया, पूरा मतलब घरे लूट लिया का? अरे यार, बताओ तो भैया, चोरी ना किया यार, जानता है यार, जौन मुसई है। मुसई कहाँ इतना पैसा कौड़ी है यार, गरीब आदमी, उनके मड़ई तो आए हुए टुटाई टप्पर। अरे यार, मुसैया खातिर ना, हाँ। एक जादू कोहड़ा लाग है भाई साहब, वो घरे बैठे बैठे सब चीज मंगा लेत है। जादुई कोहड़ा? और का, जानता है, ये सब भाई रस्तों में हमको मिल गया, जानता है। अरे यार, कम कम मिनटों ना लागी, इतना सब चीज बना के दे दी हमका। अब यही बताओ, हाँ। जब मिनटों भरे में इतना बना दिए बाबू, हाँ। इसने कीन जाए, कोहड़ा चुरा लीजिए। कोहड़ा चुरा, देखा भाई, हमारा काम बनता है, हम न करब ई सब काम। अरे यार, हमारा तो हाथ में काम बने ना। सही कहा था यार, कई दिन अपने सब जो ना मुसई तेल लगावत तो वैसे तो चोरी करत है, ये साफ कह देते। एक बात बताई टकलू, चोरी अपनो करत है, हमका ना कहा, बता देते। तो तू रहा है। चलो ठीक है, हम तो कहते हैं आज लूट लिया जाए मुसई। एक का चला रखिया हो, ओकरे बाद चली। एमा ता कोनो हिस्सा नाहीं ना, बता देत ही। हाँ, जिन जा यार, वो मत रहे हिस्सा ना। हाँ, ठीक है। हाँ, चलो। ले खाए ले जौन बा रूखा सूखा, नहीं गर्मी के समय आए, यो न मिले, समझू कि नहीं? कहो, का दिक्कत है, फोन के रहे? साहेब, अबे हमारे कहीं मेहरारू रही से 4 दिन आराम बियाह भए, वो छोड़ के भाग गए साहेब। अरे का हमरे दुई ठी हैं का, हमरे तो एक ठी बाटी, तो काहे छोड़ गए? साहेब, एका नहीं पता है, लेकिन ना हम ओका बहुत मयात रहे हैं और फिर ना जौन चीज रहा सब कुछ लेके भाग गए। ओ, चारे दिन भर शादी भए यार। हाँ साहेब। जब ओस कौनो दिक्कत रहा यार, शादी ना करे के रहा, सब लेके गहना वहना सब लेके चली गए। हाँ साहेब, सब लेके गए और फिर हमका कुछ पता ना रहा नहीं, पहले से ओके चक्कर उक्कर रहा है। यार बड़ी दिक्कत है फिर। हाँ साहेब, हेर देता बहुत मेहरबानी हो जाता है। अरे ऐसे कैसे हेर दे, फोटो वोटो कुछ देबे ओकर? साहेब फोटो तो ना बाटे, मोबाइल में रहा, वो मोबाइल लेके भाग गया है। बियाह में कैमरा कीन रहा है? हाँ साहेब, कैमरा कीन रहे। हाँ तो उनके पास तो होए फोटो यार। हाँ साहेब, होए तो, लेकिन एक ही हमका डाउट है। का? वो मतलब कि मेकअप लगाए रहे बियाह में यार, अगर धुल ले वही मेकअप तो फिर होई ना सब। ये बहुत बड़ी दिक्कत है यार। अब एक काम करे। का साहेब? मेकअप वाली फोटो मंगाया। जी साहेब। अगर पकड़ब तो हम मैच कराउब चेहरा। ठीक है साहेब। हाँ, अब थाने की एफआईआर लिखाई दे, एक कोई फोटो भेज दे उनका, समझे? ठीक है साहेब, वहीं हम पहुँचा देते हैं सब कुछ। हाँ, तब ढूंढब ना तो ऐसे कैसे ढूंढब? ठीक है साहेब। लव मैरिज तो ना रहा? लव मैरिज ना रहा, अरेंज रहने। लेकिन पहले से ओकर चक्कर रहने। अब ओकर हम का करी, चक्कर हो चाहे जौन होए। ठीक है साहेब, चला अब आप चलें, हम अबहीं आवत ही, पहुँचत ही। चला कोशिश करब हेरे के। ठीक है साहेब। तो भैया रे, एकरे आगे के वीडियो आप सबका पार्ट 2 में देखे के मिले, जौना में कि एक कोहड़ा के राज छुपा बाटे, जौना में कि पता चले आप सबका कि ई सब चीज बनत कहाँ से रहन है और कैसे बनत रहन है। भैया पार्ट 2 वीडियो जरूर देखें और अगर पार्ट 1 वीडियो अच्छा लगा हो तो वीडियो का शेयर कर दें। अब मिलब अगले वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।